ई सब तोहका कहे का जरूरत रही? का कहे ही? पूछे होइए फार्मूला कि कैसे बनवा, कैसे बनावा। कहीं कैसे तोहरे बनत, हम कहें हम तो जिद्दिया ये कुछ करती ना रहे, तब बनवाए हैं। ए बिना 3-4 दिन से आवत जात में, हाँ। अबहीं सूत्र तुहूँ बताऊ, इहो बताइ देत है। हाँ। बाबू हमरे सोचत हाँ कि जौन पहिने हमरे, मतलब अम्मा पहिने जाना, उन्हें नीक लागे, बाकी सब वैसे। हट जाए, नहीं मारब नहीं तो मुन्नी तोहार भाई पाछे घूम जाए। देखे? माई, उर्दो ई पूरा कच्चे तो है। कच्चे है, लील गा सब खाइ लेत हैं। कहा थी का नोचा वैसे दइ दे, भैंस खा चबा डावे। और नोच ले बेटवा, जौन मिल जाए। या देखा माई, जात नहीं हम। हाँ, इनका रोज का कार होइ जा है, रोज जात ही ये। अब अइहे हुई भौजी के लगे बैठ के दुनिया के पिचाल बताइए। हाँ, हाँ, सिखवा था। हाँ, इनका 3-4 दिन से देखत ही लगातार जान, लेकिन हम बोलत ना कुछ बस। एक आध दिन इनका बोला झटका। इनके घरो कौनो काम धंधा ना है ना। वो तो। जब ना तब चली गई हैं। वैसे भौजी हुआ अपने। हाँ, का तो बताई हम दूसरे का। सिखत ही है ना। और दुलहिन का होता है? बड़े सवेरे चाउर और बिना जाए लाग कैसे? हमके बीन के धइ दे, वहीं बनाइ लेबै। हाँ। हाँ, देखे तोहरे बूढ़ा उर्द नोचत रही ना। हाँ, दोनों जने नोचत, हाँ, उर्द बैठ के नोचत हैं। अच्छा। चलो और दीदी, सब बस ठीक? और सब ठीक है, आपन बतावा। ठीक है, सब मौके ही बनाए। कहा थे दीदी, कनो बनवाऊ का? और का बनवा, तू ना बनवाऊ का? नाही, हमार तो ऐसे ना आटे रोल गोल। अच्छा, ई गोल्डन है? हाँ, वैसे नहीं आटे, खरीदे रहे। एकत हम बनवाई तो पुराना बहुत, नवा हम बनवाए हैं एक ही। हाँ, तीन तल्ला का। हाँ, दोनों बनवाए हैं। तो ओकर बताए रहे 4 दिन पहले कि का करी दीदी, कही थी सुनबे ना करते, कहते कहाँ बनवाई? जब तक का जिद्दियाबू ना, बनवाइए ना, हमरो ना बनवावत रहन पहले ऐसे। जंतु ना बूढ़ा है ना, कोनो चीज करे ना देती। मन बनावा पावत यहाँ बूढ़ा खात यहाँ खात यहाँ, कोनो मतलब ना है उनसे, कोनो चीज कहा तो कोनो मतलबे ना रखते, कमा का आवत नहीं के देते, हमरे भी ना खावा है, कुछ ना आया है। कुछ करबे जिन करा, समझू, ऐसे कहि दे, काला कहि दे, मैं पेट पिराता है, मूड़ पिराता है, झक मारिए बनवाइए। हाँ? इतना उहे हमका करे के पड़ी, उहे करे के पड़ी। देखा, हम ऐसे आर्टिफिशियल पहन के घूमत ही, बतावा। हाँ, गटाई करिया भवा देखत ये एकदम। सब पहिरत ओढ़त रहत ही, हमहिन जानत हो तो ऐसे रही थी। नहीं, हम भैया बनवा ले है, सब कुछ जानती है, कान के झुमका बनवाए है, गटाई बनवाए है। तोरे भले यहाँ बनवा देती, मैं सुनबे ना करते। हमरे बनवाए ना देना, तो हम बहुत खानो ना बने के दी फिर हम। जौन कही तू हमारा काम हो। हमहू को उहे करे के पड़े, तबे सुनिए, नहीं एको सुनिए नहीं। आवे में न कहि देबे करा कि हम आज आवे तो आज कहब, नहीं तो खाना पानी सब बंद कइ देबे। तो बनवाए रहू तो कामे दे, समझो। और का? माई, वाह, वही भुसुर भुसुर बतलात यहाँ बैठ के हैं। हाँ भाई। हैं? दोनों जनी अब दुनिया का पिचाल बताइए। हाँ, हाँ। ओनहु के पास टाइम रहत, एनहु के पास टाइम रहत, दोनों जनी के पास। हैं? चली दुलहिन, हम चली एक आध दिन। आउबे दीदी, टाइमे ना पाई। हम 2 दिन आए तोहरे हियाँ। जानती है, जान के अढ़ाई रहा थी, यही करत रहा, पड़ी रहा, कतो जाए आवे ना पावे। समय निकाल के चली आओ, अगर एक तो रात का जा। अब आउब एक आध दिन। चलो, लेकिन जौन कहा था, ऐसे करबू ना जब, तबे बनवाइए तो करी थी, इहे करब। आज आवे तो इहे करब अब। अब चली यहाँ। हाँ, नहु, अब जौन होए सब बताए दे उन्हें ना। पूरी घर गृहस्थी। कस माई? का भैया? कहाँ गई वो देखात नहीं है। का जानी यहीं रही, कहाँ गई, कहाँ नहीं गई, का हमसे बताई के गए यहाँ। प्रताप कहाँ गए? प्रतापो का तो खेलत घूमत है। एक दुआरे पता ही ना रहत। नहीं तो तू ही बढ़ाए है ना, न बेटवा का दावा, न मेहरारू का दावा। और हम बोली तो पापा बोलबे नहीं करते, और कहीं अपना बोलबे नहीं करते, तू का बोल? अरे बोली थे का, लेकिन अब खुदो के समझे के चाही ना, अपने दुआरे मुहारे रहा है। का समझी है, जब छोड़े है छुट्टू तो छुट्टू ही रही है। एक जने यहाँ उनका कोनो मतलबे नहीं रहता है कि कुछ करे क्या है घरे कि ना करे क्या है। तो तू तो वह करता है ना। अरे अबे न सिखिए पढ़िए तो कब सिखिए, जिंदगी अबे हमहिन करे के रहबे। अब वो कौन से पूछा, हमसे जी पूछा। या हावा बता। हाँ, झूलत हाँ। का भा? कहाँ घूमत रहत है यार? दुआरे मुहारे पता रहत है कि नाहीं? या है, पिछुआ तो रहे, कतौ गाँव थोड़ी रहे। बोले लागे, उहे हम कहे चली वही तलौना के बैठा रहेन। मार भर गया है एकदम, बहुत पानी बरसा। हमका कहानी जिन बतावा, हमहू क पता है पानी बरसा है, तारा भरबे करी। अरे इनके बताई सुनबे के। बना है ना माई? तोहर महतारी जाने, हम का जानी, हम बनवत ही। अरे हम कहे खाए होबू त कहियान पता हो। हम तो खाए नहीं आई। केहू के दुआरे पता रहत है? अरे यहीं पिछुआ यही तनी तनी बाती झगड़ा करे खोद करा भाई। झगड़ा करे के बता। वाह, ये कौन से आवत यहाँ? का जानी कहाँ गए रही? अरे गए रही हुई है काम से। का भा, काहे इतना उखड़ा उखड़ा है? उखड़ा के मतलब है, दुआरे मुहारे आवा के पता ही ना रहत। कहाँ तू? का मार चिल्लात हा? चिल्लात, चिल्लात का वही? और का? कहाँ गए रहू? कहाँ गए रहे, कहाँ? खाना वाना बने चली गए, वो उनके मेहरारू बुलाए रही मनोज का। और वही पात ला रही, वो लपेटे भी ना, कई दिन से कहा रही, मेरे पास छुट्टी ना रही। अरे वो जौन लपेट के बनत दलिया उलिया लगा के ना। हाँ, वो है। अरे वो बहुत कठिन होत बाबू, वो कतरी हाँ? ओकर ना बने पाते, वो चली गई रहे, वो कहाँ चली गई? यह जितना लपेट के बनवे में समय लागत, उतना खावे में नीक लागत, भले समय लागत। हाँ, ओकत नीके लागे, काम करे के ना नीक लागे, समझा? बेमतलब का बोलत रहत है, कौन काम करे के? सब काम तो करे बा दुआर मोहर। अरे भुखान आन के कहा तो चले खाए भुखान हाँ। तुम्हारी डपट मेरी सेखी उतरी गई। हाँ? और का करबे? चला खा जा फिर, बनाए आवा। हाँ, ये है। माई खाऊ? हाँ, हम खाए जा। खाऊ कि नाहीं? कहत ही खाए हो, बनक चली गई तो गए निसार के खाए, का भूखान रहब का? भले की हो, ई काम भले है। हाँ। या है ना हो, जात हाँ अब। ये ना देख पावत हाँ, उर्द नोचा जात है कि नहीं। का करती है? तोका देखात ना है, का करत ही? अबे बर्तन धोती है। हाँ, बर्तन धोवत ही तो का करी? कहत ही एक काम करा। हाँ। तई आज कढ़ी खाए के मन कहत है, बनाओ तू। तोहका खाइन खाए लाग रहत है, और कौनो सुध रहत है तोहरे? अरे और कौन कमोए है? कमात ही, खाइन भी ना कमात ही, और कथे भी ना कमाबे? पहले ही बतावा, खाबे ना करब तो का कमाब, पहले ही बतावा, हैं? औरो कुछ देखत है घर में कि नहीं? का देखी बतावा, देखत तो ही सब ठीक ठाक तो चलता है, कौनो दिक्कत ना है ना? सब ठीक ठाक ना चलता, हमका चला झुमका बनवावा। झुमका? हाँ। है, मूरी गाजर अटे जौन बेसाई दी तोका, कितने का जान तू? 60-70 हजार रुपये के है उ। ए, भल होई हम 10-12 हजार में परिवार चला ली, होत ना है। अरे, कबो होई जाए हमरे, तो बेसाई देब तू, फालतू इधर कबो न, तोरे कबो न होत, हम पहिरबे ना करी। अरे, अरे, अपन सबका औकतियो देख ले, हैं? और देखा तो आई बगल में प्रताप के अम्मा बाटी, एक ही पुरान पहिरे हैं, नवा बनवा के रखे हैं, गटे में नवा पहिरे बाटी। अरे, तू उनके सबको बात लेके जिन चला, वो सबे पता है प्रताप बाबू कितना कमात हैं? 50-60 हजार रुपये सरकारी नौकरी में पावत हैं। हाँ? वो तो चाहे रोज लें, हम कहते हर महीना एक ठी बनवाए, हर महीना एक ठी बनवाए। तो का तू सालों भर में एक ही ना बनवा सकते का? बतावत हा तू। अब इतना जने घरे में बाटन देखत या तू वहा सब केहू वहा, हम जौन कमात ही कुल तोरे सबके कतो कपड़ा आटे, कतो खाना के आटे, ई सब कहाँ से आवत है? जौन कमाते वही में तो होता है। जब कतो बचे तो कहो पैसा ही दे, काहे परेशानी है तू इतना, हैं? कब हो, कब बचे? इतना दिन तो आज जात होगे, का बनवाया हमका, तू बताओ पहिले, का बनवाया हमका? अरे देखा हमका चाही बस। ढेर बोला जिन। कहाँ से हम लायक दी, पहले ही बताओ तू, कहाँ लायक दी बतावा, हैं? तोहरे जैसे निकम्मा मन से तू देखे ना रहे हम, जस तू निकर गए। शुरू हो गयो तू, शुरू हो गयो तू। रंगा रंगा पहिरत ही है। हम कहा माई, वाह देखा, आए यहाँ घूम के, दोनों जने में होत गया मैया। हाँ। हाँ, अब आए हैं ना, ओए कौनो बात। काहे तू दुनिया के देख के कबार पीटत गया है? आपन औकात देख ले, वही उतने में जौन अटे रहा। हम कहते ही दुनिया बहुत आगे है। हैं? कई दिन हुए उतने में रही, पहले बताओ, कब तोहरे रोजी हुए बताए जा, तब कही हम तो अरे कब बताई, कब बताई हम, कब होए? तू तनी तनी बात जौन अटे पता नहीं कहाँ से, अबे ताए तो ना कहत रहू। अबे तो ना कहत रहे ही। अब जौन हमरे यहाँ है, हम तोका खरीद दे, तू परेशान ना हुआ। ई का हुआ पहिने तू, हाँ, सब अबे नए तो है, बतावत है। सब आर्टिफिशियल अटे, सब सोने के पहिर के टहरत है। बतावत हा तू। अरे आर्टिफिशियल है कि दूसर के तो ना जान पाता आर्टिफिशियल है, दूसर के कैसे ना जाने? तो प्रताप के मैं तुरंत देखी जान गई। अरे वो जानते हैं, दूसर के तो ना जानता है। दूसर क्यों ना जानता है? तू नहीं कहे बढ़ाए में चलती है और कुछ नहीं सिखाए पढ़ाए का उनके बढ़ाए में चलता ही? ई सब कौनो बात है? हमका चाही तो चाही बस, कमा के माई दे देते नहीं। तब तो हम ना नजर आई। घर के पुरखिन मलकिन वो हैं, के का दी, तोका दी, हैं? उनका दिया, हम एका ना कहत ही। हाँ। तो हमहू जौन शान शौक है, हमरा पूरा करा लाइके। हम कहत ही होए, होए, एतरा तोहरे कपार पीटे कुछ न होए, तोका बता देते ही। ना तो भाई हमरे पास पैसे उतना है कि चल के तोका तुरंते बेसाई दी। माई क देहे ही पैसा, माई से हम कहबे, लेकिन तोरे चिल्लाए एतरा उतना होए पाए, ना चिल्लाए ना होए ना, तो हमरे जंगरो ना है, सबके ऐसे उपवास करबे, बनौबो न करबे। अरे हम कहते कुछ जिन करा तू, अबे ताए तोका सब कुछ करत रहू। हाँ, तो करत रहे ना, सहूलियत रहा, करत रहे, तब ना बनवाए हमका ऐसे भिखारिन जैसे टहरी थी। तोरे सबके एक पैसा के दरेक बाटे। अरे हम कहत ही आपन तनिक क्रेडिटियो देख ला, आपन अस्तित्व देख ला, कैसे हम बाटे। हमार नौकरी 10-12 हजार के नौकरी है, काहे दूसरे के देख के जौन आटे दिमागवा खराब कर दिया तू? हम कुछ न देखे, हमका चाही तो चाही बस। वाह, भौजू बोलत हैं तेज तेज अब। हाँ, हाँ, चलो। दोनों जने में होत हम अइयन। आवत देखी तो का भा। चलो देखी का भा हो। उनके दू जने कहीं। दूसरे देख के जौन छाती ना पीटे के चाहिए, जितना भगवान देत हैं कमाई उतने में जौन अटे संतुष्ट रहे के चाहिए, खुशी रहे के चाहिए। हमका, समझे? हाँ। हाँ, ज्यादा दिमाग ना बता। का वा होता है? का वा होता है, नहीं पूछे। अरे माई, मारे हैं, दिमाग खराब कर दे, जब से आए ही बर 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 मारे हैं, ये जीव खाई जाए हैं। माई जानती है, हाँ। इनका झुमका चाहिए सोने का है, सोने का हार चाहिए। भला बतावले हम कहाँ से लायक दी? अरे हैं? तो बेसइहैं, कमात कमात कमाए लगिहैं तो बेसइहैं। अब माई जौन उहे 10-12 हजार रुपया कमात ही, उहे पूरा परिवार खर्चा चलती है, कहाँ से बेसाई दी? हाँ, कहत ही, चला जब कभो होइ जाए तो हम बेसाई दे तोका, लेकिन मारे यहाँ एकदम जीव हमार कंटाल रहे हैं। हाँ, जितना कमा के लाग माई तो दे देते हैं, बताओ तो। ले तू ही ले ले। हम ही ले ले। तू ही ले ले सब। तो कब बनवाइहैं हमका? जो कमाइहैं, बनवाइहैं। का भा है हम कहती इनका? इनके भूत चढ़ गया है। ओए प्रताप के अम्मा आवत निया। वही का आवत करे? सिखवत ही इनका। इनका सिखोए हमका तो आवत ही। सिखवत ना। अच्छा, समझे? हाँ भाई, दो तीन दाएं हमका कहत किया कि तो दो तीन तिहार बनवाए हैं। हाँ, अब समझ लो। ओ हो हो, एकर मतलब तोका होती सिखावत ही, एकर मतलब ओए। हमका तो सिखावत ना, हम अपने दिमाग से चली, समझे? तोरे वजह से ना हम उनका खुदे बिगड़ गए, तो हमरे हियाँ का करे आवत हूँ? कहो, आवत ही। अब हम बोल दे तो कुछ तू नाराज हो कि हमरे मेहरारू बिना इनका सब तकलीफ है। अरे हम कहती आवत ही तो यार मना ना कर सकते, हम कहते तू, हैं? तोका ना पता लागत, हम कहते तोका ना बताउते। अरे हमका तबे पता नहीं लागी, तो आज नहीं तो चर्चा खुली हो तो हमका पता ना लागत कि इनका झुमका चाही, हार चाही। तो ओकरे पहले कबो कहीं नहीं। आज पहली बार कहती है हमका। हम 3-4 दिन से हाँ, कबो ना कहत ना कही, बतावत हैं। यहीं बैठ के बतलात यहाँ, वहीं से देखत ही हम माई उर्द नोचत ही। हाँ। ई दुनिया के पिचाल के धइ दे यहाँ। क्यों हमसे पिचाल ना करे, समझे? माई, हाँ। तू उनका ना बिगड़ सकू कि हमरे दुआरे जी ना आवे? हम कहे तू ही बिगड़ गया, हमहू को कि हमरे मेहरारू को करत यहाँ। यही बरत ना बोला जाता है। अरे यार, हम कहत ही आवे जाए, लेकिन जौन भरा थी, कनवा भरा थी, एका जिन भरा। तो इनके समझ में ना आवत, हम कहत ही। माई, एक काम करा, चला उनके तू चला उनके हियाँ बताई। हाँ, चला। आवा तू चले जाए, बताई आज इनका हम। हो जेत यहाँ माँ मेहरारू। नोनमा कुछ ज्यादा रहा। देखा, ये हम कहवइया रहे, लेकिन हम डेर के मारा ना कह पाए, बिगड़ लेबे। हमहू कहवइया रहे, हम कहे, "भाई मेहरारू के से बोलिहैं कि हमका बोलिहैं?" तोका सबको दुनिया को हाँ, कहियो एक तो बनौबो करत है, और ये दुनिया के नेफा निकाले रहे। तो कम से कम कसो भैया? का भाई? कहाँ गई भौजी? अरे घर में बाटी, का बात किया हो? बुलावा और हाथ लाई लिया। चार रोज से हमारे पतोहू के लगे जात ही सिखवे। का बहिन? हाँ। इतना दिन हो गया, हम तू कभौ न सीखे, कभौ ना। ऐसा जनी सिखवे जात ही, कैसे आवे जा उनका हम पूछी हाँ, थे। पूछू। चार रोज से हमारे का सिखवत? बुलावा भाई। हाँ, बेटवा का भा? ना झुमका लायक दे भाई, तू दे और का बताई। हम देखा बहुत गरीब आदमी है का तू जानता। तोहरी खान हमार सरकारी सर्विस ना है ना भाई से। अरे यार। हाँ। मारब भाई एक तमाचा, अमीर हन मुँह बाई कहत ह, का बतिया, का बतिया? बतिया का भाई, ये रोज रोज जाती हमरे मेहरारू जौन है, कान भर दे हैं, उनका झुमका चाही, कहाँ से लाई दी मंगलसूत्र सोने, बतावा? कहत हन कि हम झुमका बनवा लीन, काने के बनवा लीन, तू कुछ बनवा ले। ये सब सुने हैं अपने काने से। वो कहत हन कि हमरे बनवबे ना करते। एक दिन हमसे बताए, हे माइया, ये रोज आवत ही आज 4-5 दिन से। ओ दुआरे बहन। बहन, तू शांति रहे, हम भैया उनका समझाए दे कि क्योंकि घरे दुआरे कहाँ गए, बोला? बुलाओ भाई। वो बिगड़ी यहाँ है। हाँ, हाँ। इनके जीव को लाग यहाँ। अम्मे? का बा? उनके कहे रहू कुछ का मनोज चाचा के? हम उनका का कहे रहे? वाह, वाह, यहाँ सबके बाबू। चलो देखी का करत है। बोलावत हाँ बाबू, आवा। बोलावत हाँ, जाना हुआ कतल से। जान ला कि हमार जीव खाई रहे हैं, न खाना बनवत हैं, नंगा गए हैं कि हमका झुमका चाही, झुमका चाही। कहाँ 60,000 रुपये पाई हम, बतावा तू? अरे यार, अरे का बा रे, ई सब होता है? हैं? हैं? का बा, हम का करत ही? का करे इनके घरे जात हूँ? उनके घरे गए रहे, बोला रही, पात लपेटे क तो गए रहे हैं। पात तो हमरे सब घरे बने ना है। हाँ? अबे बने नहीं। भैया, विश्वास। अरे बताए हैं, बाद में बनाई है ना। बताए चलिए, चाहे जब बनाओ का हम ना जानी। हम ना पात लपेटे क्या? हैं? तू ही यहाँ। तो हाँ। कहीं बूढ़ा हमरे उर्द नोचे दिया, लपेट दे दी, दी है, बताई दिया। भला बताओ, ले घर फोर के भैया तू का पउबे? अरे भैया। अरे यार, हम फोरत ही घर, हम का तू आया बतावे, का करे जात हू दूसरे घरे जौन ते कहानी करे तू? हाँ? का करे बोला रही, गए का अपनी जबरदस्ती गए, का बताओ, बताओ। हैं? बस बिरोगान पहुड़ी यहाँ। बतावा। ऐसे जीव को लागी है कि हमका झुमका बनवाओ, हमका हेई बनवाओ, हार बनवाओ, कहाँ से ले आए के दे? हैं? अरे बहन, हम का कही? कमाते ना, कमात है तो। अरे भैया, तोहार सरकारी नौकरी है तोरे बाबू के, हमार भाई प्राइवेट है भैया, 10-12 हजार रुपया है। ई बेटवा हमसे कऊ दिन कहिस, हे माइया, रोज आवत ही प्रताप का बतावा। अपने हियाँ बतला, रोज आवत ही। हम कहे, होए बेटवा, बतला। हम कहत ही, तू पावत यहाँ, तोरे बना, तू बनवा लेत यहाँ, तोरे पैसा बा बनवा लेत यहाँ, मान ले उनके ना, ना, तो तू का उनका हम कहे जबरदस्ती बनवा ले का? गए तो वो देखे लागी कहीं कि एक बनवाओ का? देखा था, अबे पहिने देख ले, ये सब बाटे। वही पूछी, हम बताए ना, समझे, हमार गटइयो कान देखत रही होई। हमार बेटवा सब सुनत सब पूछे ने, सब हम जानत ही का बात है, ई फालतू हमका ई सब ना पसंद है, तोका बता देत ही साफ। मान भाई, तू सब बड़वार आदमी है। अरे यार, पागल भा। अरे बेटवा, भाई। बड़वार, छोटवार, हम तो कबो कहे कि कबो, कबो और जनान है, हमका बताए देना है, हम तो आज से नौकरी करता ही, हाँ? कबो और कबो ही बगल ही बाट्या, हमार तो है बगल ही, नहीं कबो तू तू मैं मैं भाई, हमार तो है। भाई नहीं, कबो। इनका सबको जानवा होए, जाने तक बड़वार है ना, कबो झगड़ा उगड़ा हो, बोल न पावा। अब आई मारब जौन तमाचा ना मुँह पाछे घूम जाए। अरे कुछ ना, ओके जानता गदेला है यार। हम तोरी खान सरकारी सर्विस ना भैया, हम जानते कि हमारे प्राइवेट नौकरी है, 10-12 हजार में हमारा जीवन यापन होता है, लेकिन यो नहीं कि जाए के भर दें वो ऊपर से गंगा बहाए लागत, इहो ना ठीक होते। हम ना कहे कि बिना बनवाए कुछ आज भैया विश्वास माना, जीव कहत रहा ने हमार कढ़ी खाई के। ऐसे कह के रहिए है, लेकिन कहे बने, बने, कही हमका झुमका चाही। से पहनाई वजह से आउ का पहले ना बनवत रही ने सब। आज के 5 दिन पहले एकदम सब ठीक रहा, लेकिन आज 4 दिन से देखत, देखत, देखत आज बोलिन दी कि हमका झुमका चाही। बताओ कहाँ लायक दी? अरे तू, हम तोका हम 20 दाय मना कइ दीन कि फालतू केहू घरे आवा जा जिन। हमका चिल्ला जिन, हम उनका जबरदस्ती ना का हुआ, कहा लेंगे हम कहे पहले। का बा? अरे भाई, तू सब बड़वार आदमी है, कुछ भी बोल सकत है। बनवाए हा तो उनका ये समझाऊ तू कि भैया हो, उगती हो तो तू। उनका ऐसे समझाए, जैसे बतावत है, ऐसे ना समझाए हम। हम कहे कि हमार बेटवा रोज देखे, हमसे बतावे, कहे भाई कुछ चाय फाय करबे तो मनोज हमारे ऊपर बिगड़ गई। कुछ ना तहा बेटवा, देखी, देखे हो तो बोल दे होता है बेटवा, झूठ बोले कह दे इनका कभी। भैया, देख ला, जबरदस्ती बतलात नहीं है। अब और दोनों हैं? अब भला बतावा ले, ए झूठ बोली है हमार भाई। तू दुआरे के जात या तू तक मनई देखे ना। तो बोलाए हुआ रही तो उनके लगे जात, इनके लगे अरे राम राम। ई सब नहीं, बस रहा ये इनके लगे। माई हो। रस्तों बाग बस जाए के। लपेटे के हमका कहा पीछे थोड़ी है कौनो रास्ता। तू यार बिना मतलब का ना बोला करा, फालतू बात होती है नहीं है तो एक रास्ता बा, दू रास्ता है, घर जाए पांच रास्ता रहत का। अरे पिछवारे खिल के जइहें तब बहुत खराब लागे। बात करते हैं। सामने से जाए इनका सब खराब लागे। बतावत है। हम कहत ही बोलाए लावा मनोज की मेहरारू, काहे ना लियाई गया जे सिखवा ए भैया सुन। जा। जा लिया या तो बताई। दूध के दूध, पानी के पानी होई, जा लिया या। हाँ, जा लिया आवा, जोन कहे होई। अब अगर बात सही निकरी ना, फिर जान लिहू, फिर हमसे बुरा के होए ना। जब हम कहे ना तो का निकरे सही बात, जितना कहे उतना बतावत ही। ठीक है, आवे दे। बहुत आया है, हमका गरजत है। ऐस ना चाही, लेकिन केहू घर ना उजाड़े के चाही। भौजी, एका तू जान ले। एक मारा हम कही कि कतो जौन ते केहू दुआरे बैठ के पिचाल जिन करा। हमार छुट्टी उड़ान के हुए पिचाल करेगा। दुल्हन तो से हम का कहे बतावा? बतावा सब एकदम। पूछ लिया। साफ साफ बताओ, जौन का कही तो का, जौन बात कहे एकदम सही सही बताऊ, तो हम बताई थे इनका फिर। अरे वो इनके कानून देखे, हमके दीदी बनवाओ का कहीं, हाँ बनवाए है, ई तो पुराना टाइप दूसर बनवा के रखे है ही। तो एमे कौन झूठ बोल दी? बनवा लिया। बनवाए ना, दूसर बनवाया ना तू। तो तू, हम बनवाए ही, तो उनका का कहू, तू बनवा ले उनके ना। कहे बनवा लिया। अरे, अउ कुछ तो भले बतावे देबे, लड़े लागत तुहिन दू जन। रुका रहा, बताइए सब, बताओ। और का कही? का कहे हैं? कहिन का कहते हैं, छठिया जा तो बनवाइए, काहे ना खाना पीना ना बनावा, तो बनाइए। ई सब तोहका कहे का जरूरत रही? का कहे ही? पूछे होइए फार्मूला कि कैसे बनवा, कही तो बनावा। कही कैसे तोहरे बनत, हम कहे हम तो जिद्दिया ये कुछ करती ना रहे, तब बनवाए हैं। पूछे। ए बिना 3-4 दिन से आवत जात नहीं, हाँ। अबहीं सूत्र तुहूँ क बताउब, इहो बताइ देत ही। सूत्र लागत है, देख ले। बता दी हमार मतलब जैसे हो। नहीं, हमका बिगड़ता है ये। हाँ, तोहरे रहा है तो बनवा दीन है। मान ले ओकरे बेचारे के ना, ना, उ कम कमाता है, उही में पूरा परिवार चलावता है आपन। हाँ, उनका हम कहे जबरदस्ती बनवाइ ले का, हमका जबरदस्ती ना, काहे कहो कि खाना पीना जी बनवा छठ ये तरह जौन तकीन जात है। बनवाई है। नंगाई के बनवाए रहे, देख मारे कहे। हाँ, तो तोहरे रहा तो बनवा उठा, नहीं नंगाई कर तू, चाहे जीव दे दे तू, जे रहबे न कर। तू ना पाऊ तू। बतावत क्या? हाँ। सब चल रहा है। ये आदत तो छोड़ ही देहू। 4 रोज से ये खाना पीना ना बनौती। भाग जाइए से, हट जा आँखी के सामने से तू। चिल्ला जिन हमका। हाँ, चली जाऊ बस, एका जान लू, बताइ देता ही, बनवा देब अब तोका हम खूब। बहिरू। जानते ही बड़वार आदमी है, तो हे भैया, जा, जा। हे दुल्हन, सुना, जौन देखा, अब उनके अकिल ना रही, तो ओका जौन कह दी, देखा, अपन घरे के परिस्थिति देख के दुल्हन चले के चाही। मान ले, ठीक आओ, बेचारू कम कमाता है, धीरे धीरे कमा ले, हुआ तो आज वो यहाँ, संजय यहाँ, वो कमाए लगी हैं, सब होइ जाए धीरे धीरे। कबो भी एक चीज जान लिहू, दूसर के केतनो भरे, केतनो कहे, दूसरे के कहे में ना आवे के चाहिए। आपन घर बर्बाद होत, उनके का जाता है? बहन की टेंशन जिन ले। अब टेंशन का बहन, हमार बेटवा चाह नाही पिए के पावे। नहीं। पाँचों अंगुरिया हाथों में बाबा सब बराबर ना। भाई, यही के मारत कहत ही, देखा, हम तोहका समझावत ही, वो तो गलत किही, जौन बोली ही, हम तोहका कहत ही कि तू अपने हिसाब से चला, जे सत हो जाए, वो करइहैं, सब बनवइहैं, समझू? शौक नान के हमार मेहरारू पहिरे ओढ़े। नहीं, अम्मा, गलत का उनके फिर? शौक नान के हमार पतोह पहिर ओढ़ के चले। सब बिटिया शौक होत है, लेकिन भय के भीड़ होत है, जो वह ना तो कहाँ से शौक रहे? बात में आई गए अब ना। ना, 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 केहू, हम कहत है भले वो हमरे घरे कहीं गलत सलाह केहू देंगे तो हम बिल्कुल जौन हमका उ पसंद ना है ना। ये सब जगह कितना ठीक आदमी है, पता ना इनके मेहरारू कैसे हैं, बताओ, हम बोल दे, दुअरवे कहीं आवत जात हम। ये हमसे बतावत ही भाई। सोचत हाँ कि जौन पहिने हमरे, मतलब, अम्मा पहिने जाना, नहीं नीक लागे, बाकी सब वैसे रहा। हर जाए नहीं मारब ना तो मुन्नी तोहार भाई पाछे घूम जाए। देखे इनके बोलब। नहीं बेटा, एक केहू भी सोचा। नहीं भैया, हाँ। हम जौन ओके ओकरे लिए हम गलती मानते हैं भाई, जौन कुछ भाई की। देखा, जा दुल्हन। व्यवहार हा, अच्छी बात। देखा, आपन चाह पानी, खाना पीना सब बनवा। अरे यार, तू तो अब उल्टा बोलता है, के हंसी इतना हम, संजय, तू ही बतावा, कुछ गलत बोले है? ना है, कोनो दिक्कत भाई, नहीं। खाना ना पाओ तो अरे भैया हो, करे भैया। तोहरे दुल्हनियों को समझाए दीन यार। जा पाओगे। हाँ, तो नहीं, चला, ठीक है। हाँ। चला। हाँ? वह हाल यह है। देखो माई, यही के मारा कही था, कतो जाए तू हाँक दाब लगावा करा। का करी, हमका सटियाओ, हमका तो एस कही सेटिया ये सोच करी है तो हमका बतावा ना। का बताई, रोज रोज दागत रहे तो ये कहे कि बेटा नसनी दाग के हमका गरियावत मरवा। हम एका जो कोहराऊ हम तो ऐसे कह देत है। हम लेकिन कहत ही, हम तोहका जब कहे यही कि का कहत ही, कतो भी फालतू देखा, अबे हम तोहका पूरी छूट दे यही ना। ठीक है। हाँ। अब धर में खिलोवा, हाँ, तो और का? हाँ।